धोखा काहे आलोक जी के साथ किहू, अइसन करामात किहू ना। धोखा काहे आलोक जी के साथ किहू, अइसन करामात किहू ना। हो कई के यतनी पढ़ाई नाम खूबे कमाई, कई के यतनी पढ़ाई नाम खूबे कमाई, फिर काहे कलंक अपने माथ लिहो, अइसन करामात किहो ना। फिर काहे कलंक अपने माथ लिहो, अइसन करामात किहो ना। हो फिर काहे कलंक अपने माथ लिहो, अइसन करामात किहो ना। हो धोखा काहे आलोक जी के साथ किहू, अइसन करामात किहू ना। हो धोखा काहे आलोक जी के साथ किहू, अइसन करामात किहू ना। हाँ बहिनी भैया हो रे, अरे वह आलोक भैया ज्योति बहिनी का केस जौनो, हाँ एसडीएम ज्योति मौर्य का। हाँ बहिनी, इतना बड़ा धोखा दीहनी, आजकल पढ़ाई लिखाई दीहन आलोक भैया, इतना बड़ा धोखा दई दीहनी। हमरी बहिनी ज्योति मौर्य बहिनी ई भी त ना करे चाहत रही, सारी औरतन का बदनाम कर दीहनी इनके चक्कर मा। अउ जौनी बहिनी होरी आईपीएस की तैयारी कर रही, आईएएस की तैयारी कर रही, वो बेचारी जौन है कि घर मा ताना सुन रही हैं, दुनिया भर का लफड़ा होई रहे, उनके पति देव घर मा वापस बोलाई लिहे ले रहे कोचिंग से। हाँ बहिनी, अपने साथ साथ सबका डुबाई ले गई ज्योति मौर्य जी। वैसे भैया बहिनी होरे सब छोड़ो बात, आज हम खोल ली ना चूड़ियन के दुकान। हाँ बहिनी, सावन आवा है त चूड़िया चूड़िया खूब बिकाती हैं। त हम कहेन लाव इसे भले कौनो अबे कामो धंधा नहीं लगवही सब होई नहीं गए। हाँ बहिनी, तो एक ठे दुकान खोल ले, झिनकुआ के बप्पा चला गवा कमाए, त बाहर से रुपया भेजवाए दीहिसी। त वह जौन है 10,000 के सामान लाए के, हाँ बहिनी, लखनऊ से ऑर्डर करवाए लीना रहा अपनी डोली बहुरिया से, आ सब सामान लाए के धरी लीना। हाँ बहिनी, कुछ त प्रॉफिटवा कमाइन लिया बाय। अगर 10,000 लगाइन त 15 मिल जइहें, 12 मिल जइहें, त प्रॉफिटवा त होइन जाई। हाँ, वैसे भैया बहिनी एक बात बताई, बहिनी होरी भैयन का रखा रे में कौनो काम ही नहीं। बहिनी होरी बताई, देखा बढ़िया बढ़िया चूड़ा मंगवायन है, देखा बढ़िया बढ़िया ऐसी धारी है सब, पाछे हमरे लागे, सीट लागे बढ़िया। अगर आप लोग का चाहे तो लई सकतू है, बढ़िया बढ़िया सीट है। ज्यादा का नहीं ना बहिनी, 300-300 मा, 350-300 मा चूड़ा है, सीट जौन है। अब का करी बहिनी, हम पंचे गावन में यहाँ ई चूड़ा उड़ा फैंसी ई सब पहनते ही नहीं ना, ख्यातन में लगवही उगही में यहाँ ई सब, जौन है कि घर मा करिया करिया बासन मांजो, बूसी से मांजे के परत है, चूल्हे के जरे बासन। आ जौन है कि निरवही गोड़वही अब करे के है, धान लाग गए, निरवही शुरू होइ जाई। हाँ, तो बहिनी, हमें पंचन के हाथन में तो पक्किन चूड़ी चलती है, मुदा ब्याचे खातिर नहीं है चूड़ा ले आन फैंसी। अब जइका जइका रक्षाबंधन में जाए के हुए अपने मइके, बढ़िया बढ़िया 300-300 मा सीट ले आन, अपन पहिर पहिर जाओ। अब लई लियो, जहिका लिए को ऑर्डर कर दियो अपन हमसे, हम भेजवाई दई सबके सबके एड्रेस पे। यहाँ अपन अपन एड्रेसवा बताई दियो सब जनी। अरे मोटकी पतोहिया, दुकान खोल लिए का? अरे बहिनी, हमहू के देखाई दे चुरिया उरिया तई। चलो बहिनी, कहू तो ग्राहक आवा। हाँ काकी, आ जाओ, ऐसे नहीं आ जाओ, ऐसे बैठा हुआ आओ, देखाई। बैठी जाओ काकी, बैठी जाओ, कौनी चुरिया कंगन सीट ले आओ, बैठो, देखाई। वैसे पतोहिया दुकान तो बढ़िया भराए हुए, बढ़िया खोले दुकान। कहाँ से सौदा मंगाए माल? अरे काकी, मंगाए ली ना, ऑर्डरवा कर दीस रहा हमार डोली बहुरिया। अरे तुम आम खाओ, गुठली ना गिनो, देखो बताओ कौन तुमका सीट चाही। इन्हें बैठ जाओ निकी तरह से। अरे काकी, वैसी चूड़ियन पर ना बैठा, वैसी जौन है कि चूड़ा कंगन सेट रखे, नहीं तब फूट जाई है। ऐसी आ जा थोड़ा खसक के नीचे। हाँ बच्चा, चलो ऐसी नीचे खसक आई। हाँ काकी बताओ, घर मा सब ठीक ठाक है? सबका ठीक है, पतोहिया ठीक है? अरे हाँ, सबके दुआ से सब ठीक है, पतोहियो ठीक, खाना पीना टेम टेम से बनाए के दई द्यात है, और सब सही तब मांजब गोबर करकट सब करत है। मुदा थोड़ा वह एक आदतिवा नहीं नीक लागत कि दिन भरिया मइहाँ अपने मनई के लगे, दिन भरिया मइहाँ छह सात बार कहा फोन करे, आ एक एक घर का एक एक रिपोर्ट बतावा करिए, हम यह करेन, हम वह करेन, यह करेन, वह करेन, हमरे बेटवा का परेशान करा करत थोड़ा। अरे काकी, आजकल के पतोह यही बिध के रहती। आजकल पतोह जब तक 50 बार मनसवन से बतलाए न लिया है, हेलेव हेलेव करी के हलाए न लिया है, जब तक उनके खाना हजम नहीं हुआ था। अरे हाँ मोटका पतोहिया, पहिले के जमाने में यहाँ देखा चिट्ठी चपाती चलती रही, घर के मनसवा चले जात रहे दिल्ली बम्बई, तउन 2-4 साल 5 साल में आवत रहे, तउन दर्शन होत रहे। अब के मनइन से रोजा दिन भर मेहरिया न बतलाए तो उनके चैन नहीं न, खाने न हजम होई उनके। पहिले के जमाने सबके जमाने से बहुत अंतर पतोहिया। अरे काकी, जमाना नहीं अंतर, जमाना ना बदलि गवा। मनइवे वही तनकी मेहरिया बिटिवे आजकल के जउन स्टैंडर्ड स्टैंडर्ड होई रही सब पैदा, वही बदली हैं सब। उनके रूप रंग, उनके स्वभाव, उनके अकिल दिमाग गुण सब बदला है। काहे कि आजकल के जमाने के हमहू पंचे आहिन तउन झिनको के बप्पा चला गवा बाहर, तउन हम तो भैया दिन भर इतना बतलाते नहीं न। कामे धंधा से काकी छुट्टी ना मिले तो कहाँ बतलाई? घर का खेतिन पाती हरहे चउआ भैंसिन मइहाँ लागी रही त कहूँ 4, 6, 10 रोज पर कहूँ कॉल कर दई थे झिनको के बाप का, और नहीं तो नहीं। सही कहे मोटकी पतोहिया। अरे सब छोड़ो बात, तुम बताओ तुमका का चाही? दुकान पर आई बैठी है, हम तो भुलाइन गए पूछे का, कौन कंगन सेट ले आहो? अरे पतोहिया, वही पक्की वाली चूड़ी नहीं रखे का, जौनी पक्की पक्की रहती, लाली हरी पेरी वाली? अरे काकी, आजकल कच्ची वाली को पहिरत पक्की वाली चूड़िया। इन्हें यही कच्ची वाली, यही जौन उल्लू पुल्लू वाली रहती है फैशन वाली, यही सब का उ पहिरत है। तो यही ले लियो, तुम तो पहिरियो ना फैशनदार, पतोहिया खातिर लिहे जाओ अपन, जौन है सनिन्नो करे चली जाई अपन मइके पहिरी के। त ई वाली कै रुपया दर्जन पतोहिया? अरे काकी, रुपया दर्जन नहीं बिकाती, ई तो पूरा सीट बिकात है। ये 350 का सीट है, जौन हाथ धरे जौने पर। बाप रे बाप, 350 का सीट, 350 में तो बहिनी पक्की चुरिया लइ लई तो चलई साल भरी। का भवा काकी, लइ लियो, पतोहिया का प्रसंग आई बढ़िया। अरे उ का है ना मोटका पतोहिया, लिए का तो लइ लई त, मुदा नाप नहीं पता हमका अपनी पतोहिया का है। हम तो आए ना है कि वही पक्की वाली जौनी वही 20 रुपया दर्जन मिलती हुई है तो अपनी की तई लइ लिया बे। पतोहिया तो पहिरा खरीदा करत है। उका लिए खोई तो भेज दिया बे दुकान पर, यहाँ लइ जाइए आपन। नाप साप पता नहीं, पता नहीं लइ जाई, बड़ी निकरे, छोटी निकरे। अरे तो ज्यादा बड़ी हुई है तो चेंज कर लइ जाए, छोटी हुई है तो चेंज कर लइ जाए। उमा कौनो एक्कै गाँव में दुई जनी रही तो कौनो भागी ठाड़ी जाई थे। अरे नाही पतोहिया, हमका चलाई दियो, उका लिए खोई तो वही का भेज दिया बे दुकान पर, यहाँ अपन लइ लई। अब हमका अपने आप लइ जाई, पता नहीं कलर रंग पसंद आवे कि ना पसंद आवे, कंगन मोटी पातर है, का है का नहीं। और हमरे पास अतने रुपया नहीं, 350 रुपया, और 20 रुपया दर्जन वाली लिए आन है कि अपन 2 दर्जन लइ लिया बे 40-50 रुपया में। देखे बहिनी, मनिया दुकानदारी करे बैठन कि गांव का पंचायत करे बैठन। अतनी दिया से त बतलवाए रहन, हम जाने लइ लिया है अपन 400-500 रुपया का सौदा, त थोड़ा हमका प्रॉफिट होइ जाई। त बहिनी परपंच करन, हाल चाल पूछन इनके घर दुआरा का, इनके बहुरिया का हाल चाल पूछन, बिना मतलब का सर दर्द करवायन। हाँ बहिनी, कि अपन जौन है कि पटियाए रहन, बतलवाए बतलवाए कि लियाबे करिहे 400-500 रुपया का सौदा। आ ई तो बहिनी झूठे छन्नान चली जा रही हैं। अब हमरे लागी गुस्सा, अतनी देर से बिना मतलब का पकड़ पकड़ इनके साथे करेन। चली थे मोटकी पतोहिया, चली थे। हाँ जाओ काकी, तुम्हरे कहाँ लिए का बस का है, चली आई 50 रुपया लइके। हाँ?